का रे भैया, ई कब तक ससुर धुआं एकर लागत लागत अखिया खराब होइ जात, माई क अखिया खराब होइ जाए। उहे त हमहू सोचत है बाबू, पता न कहिया गरीबी खतम होए, हमहू सब मनई होब। दुनिया घरे हीटर लगावे, ई बुढ़िया त कभौ लगवाई नहीं देत, 100-50 रुपया के मनई कहत बेटवन जाए कमाए धमाए के लियावे। बोला जिन, बोले ले ना के है। हाँ। सारी जिंदगी बिताए दिया, बुढ़ाई में हीटर लगावत है। अरे बाबू। हाँ भैया। ई देखा, हमसे घरे गरीबी देखी ना जात है। हाँ। दुनिया घरे जवन है हीटर सब एकदम तापत, तू लोग के धुआं लेत है, आँख साँख खराब होइ जाए। हाँ। छोट भाई बाटे, ऊ का आँख साँख खराब होइ जाए, दिक्कत होए। हाँ। गरीबी देख ना जात बा, नून भात चटनी खात खात। हाँ, हाँ। अब हम चलते परदेस कमाए। अच्छा। कमाए कमाए भेजब, अच्छे से घर दुआर बनाओ, अच्छे से खात पियत जा। ठीक है भैया। जाती बाबू संगवा इनके। तू का करे जाबू हुआँ, और जवन कमाए चार पैसा उहो तू धर लेबू ही। नाही बाबू, टाइम टाइम से बना के दे तो समय समय से। नाही बाबू, भौजी सही कहत है, खाना बनाई तब निक इनकर ड्यूटी लागी मन। अच्छा, अच्छा। नाही भाग भाग यही मना रही है नहू के। चली भाई, चली बाबू। भौजी जाए दे। बेटवा निके निके कमाया, अच्छे से रहे, अच्छा। जात है। हाँ, हाँ। ठीक बाबू, चलत है। ठीक है, ठीक। जा बिटिया, जा। हम घर दुआर संभारब। ठीक बा। संभार लिहा बढ़िया से। जा। ठीक हो। अब पहुँच जा, फोन कर देहा। ठीक बा। हाँ, अच्छे से। बाबू, चला, हाँ। चला, हम सब चल जाए। हाँ। चला घरे। चला। हरदम तपते रहब त कौन मतलब बानी? माई तई बैठी रहो, हम सब जात है घरे, हाँ? जा बेटवा, जा, हाँ। जा। चले माई। चला, उनका लियाओ चाय, वो दे दो भाई, 2 घंटा बाद। चला। हाँ। The next day. हे भगवान हो, पूरा ईंटा सारे देश के गदेला छितराई के बहाई देत हैं, ई सारे मैच के ना खेल खेल के, हरामखोरे। हाँ, इनका कही तरह के सौरे को चमकिया दे का। ए, हे हाँ, बाबू, ए। हाँ। या तोहार बेटवा फोन के हैं। दे, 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 दे। ला बतियावा। हेलो। हेलो बाबू। हाँ, कैसे है बेटवा? हाँ बाबू, हम ठीक है, तू बताओ कैसे है? पहुँच गया? हाँ, पहुँच गए। अच्छा, अच्छा। का करत है? का करता है बेटवा, यह लड़कवन कुल सारे ईंटा छितरा देन, ईंटवा बटोरत है भैया। चला ठीक बा। हाँ, का होत बा? खाना उना खा लिया है? हाँ, खाना उना खा ले, कामे पे जाए के तैयारी होत रहा। दुल्हनिया कैसे बा? दुल्हनिया ठीक बा। का करत बा? खाना बनवत रही। अच्छा, अच्छा। रूम वूम बढ़िया मिला बेटवा? कुल चीज सही सिस्टम से बा बाबू। अच्छा, सुना भैया। हाँ बाबू। आ देखा हुआँ जवन है, 20-4 दिन पढ़ाई ला गया। ठीक। आ जितना पैसा होए ना, हाँ। टाइम टाइम से महीना महीना भेजे। कई तारीख का पगार होत है बेटवा? 20 तारीख के। 20 तारीख के, तू 21 तारीख के भेज देवा की है, अच्छा? ठीक बाबू। हाँ, साँझे की लगाई देवा करा, कम से कम अपन सब गरीबी दूर होइ जाए, जानता भैया? ठीक बा, ठीक बा। हाँ, कितना देत है? 20,000। 20,000? हाँ। हाँ, तो 20,000 में 18,000 भेज देवा करा, 2,000 तू सबे अपन खाए पिए के ले लेवा करा, मोटाई जावा करा, अच्छा खाए पिए जाया। ठीक बाबू। हाँ, ठीक है। ठीक। हाँ, अपने माई से बतलाबे। चल, माई से बतिया ही रखत है। अच्छा, रखा फिर। देखे रे, बेटवा पहुँच 20,000 महीना पावत है। अच्छा, अच्छा। हाँ, कहत बाटे, अब टाइम टाइम से 21 तारीख के पगार भेज देवा करे, तब बढ़िया अपनो घर दुआर बनवाए होए, अच्छे से रहे होए। हाँ, अब चल, चलता ही घरे चल। चल। हाँ, चल, ठंडी लागत बे बड़ी। गरीबी दूर हो जाए। हाँ। अरे बाप, अरे बाप, अरे राम हो, बड़ी ठंडी बड़ी। ए दुल्हनिया, रच के पानी वानी लियाओ, खाना वाना रे। लड़किया हो गया। हाँ, करी ठंडी में तू तो और हमका देख के जरत रहा तू हमेशा। तोहार जरे ले सहूर होई बे। बाबू, जल्दी खाना लेके आओ। हाँ, जल्दी लेके आ जा। ले आओ, हाथ होथ ना धोउब। एक तो ठंडी के मारा सार हाथ छुआ ना खाई जात, पानी कैसे पियाए? जिन खा, पेटवा खाए बिना तो ना माने। अरे बिना खाए रहा से ना रे, हमरे पेटे में जानत है एकदम खलबली मची बा। खलबली मची बा। हाथ बिना धोए चापत है। का भवा हाथ धोए से कौनो हमें ज्यादा कुछ हो जाए का? ली ले, ली ले। लाई आओ ये दुल्हनिया, कब से भूख लाग बा रे। ला बाबू। का रे, चटनी उटनी ना पीसे है का? ना बाबू, कुछो ना रहा है, बस नमक रहा, रोटी बनाए। अच्छा, यह नमकई रोटी रहा। हाँ। चल लिया, भूख लाग बा, नमकई रोटी खाएंगे, नमक रोटी खाएंगे, गुंगी संग भी खाएंगे। ठीक है ना बुढ़ा? तोहरे राज मुहाई मिले। काहे? तोहार उहे कमाई हउए, खाए ले। पगली, हियाँ जानत है, नमक रोटी केहू नाहीं पावत है खाए के। एका कहे कि नमक रोटी पाई जाती है। हाँ, हाँ, तोहरे पैसा काम ना कर सकत, तू सब बस नमक रोटी, नमक रोटी। कोई आ जाई हाँ। मौका पर तो कहीं का कही कि ए दुल्हन, टेंशन जिन ला, बेटवा हमार गा बा भेजे परदेस। अगले महीना बस है, 21 तारीख के भेजे वाला बा पैसा। ले रच के तहूँ खाए ले। ले, ले। ले, ले, खाए ले, खाए ले। ए बूढ़ी, तई खाए ले। चुपई रहा। तोहरे कमाई में धुआं फूटा बाटे, नमक रोटी खियावत हया। अब लड़किया गहन हमार, उन्हन के नसीब जाग जाए, त उही कमाई में मोह मिराया ऐसे, हमका तो भाई गजब कबर नमक रोटी मिले, चाहे कुछ भी मिले, हमका पेट भरे से मतलब बस, चापो चाप बचाए रह, तू खा चाहे जी खा। ठीक, खाओ। खा, खा। तोहार पेट इतना बड़ा रहा, जांगर नाइ बे, करतब नाइ बे, मुँह तेज बे। खा, खा, मैं बता तू। हाँ, मनई के ने खात हया ना, कुल आलू गोड़ई बे, परोरन देखा घास होई गई बे। हम का कहे, ओकर मुँह मार के, एकर इतना खा ले, हम का कहे। ना जा, हाँ। जा पानी पी ले दुई लोटा। पानी न पिया बे, खंघी में गंगा कहे, खंघी में कसूरी, इतना जोर जोर खंघी लागत बा का पानी पिया तो हमारे पेट में खलबली मच जाए। ई बुढ़वा ना जांगर नाई बाटे है, कतौ हाथा लेके झूठे खड़ा बा, कतौ कुछ। हे हो। का हो? बाबू खेते गए हैं न? हाँ। पानी बेरावे? हाँ। तनिका हमहू जात है पानी बेरावे के, अब हम आवत है न? घर ध्यान से दिहे देखा। बड़का महल ना बनवाया है कि बड़ा घर ध्यान से देखिया, जब देखा तब बाहर निकलबा त घर ध्यान से देखिया, ध्यान से देखिया। का घर में रखा है, हाँ? अरे आज न बिहान त बने, काहे चिल्लात है महारानी? एक जने त लिया के गया अपन मेहरारू बम्बई, बढ़िया बढ़िया पहिनावत ओढ़ावत खियावत पियावत है। एके तू है नदी गाड़ो, घरे में रखे है, ना कहीं घुमावे के, ना फिरावे के, ना कमाए के, ना धमाए के, ना कुछ पहिनावे ओढ़ावे के हाल जानत है। बस नून रोटी खाए के पड़ा है घर। कुल नैहरे में से लइके आए हो, बकबका जिन ज्यादा। नहीं का जाते हम बाबू के छोड़ाई के आवत है। कब दे है? जिन बोल, उतार दे नाइट बुखार। तोहन जने से ना हमार मुड़वा एकदम खराब होता। तू सब जब से हम आए घर में ना, एकदम हमार जिंदगी नरक बना के रखा है। नदी गाड़ो, ना कमाए के, ना धमाए के, कुछ ना कुछ, नमक रोटी हम खाई। जैसे जिंदगी भर अपने खाए, वैसे हमें खियावल चाहत है। बाप रे बाप। अरे बाप। का रे दुल्हनिया। का बाबू? का करत बा सार घर में, हमेशा ही घर में घुसुरा रहा था, कन सब छोड़ावे चला आए होत। कहाँ घरे में हुआ तो गए हैं, कहते जाती बाबू का हाथ छोड़ावा खेते में है। हाँ, छोड़ावे सार कहूँ कहूँ मुंगरी लेके बैठ गया था खेला सार, गुल्ली टेना खेलत होए। आ हमका तो नमक रोटी खाए के नसीब में जाए हुआ दिन में मेहनत करी। गाना गावत रहला है, नमक रोटी खाएंगे, जिंदगी यही बिताएंगे। का भा, का भा है? काहे तय मोहना टेढ़ मेढ़ करत है? का करी? तहन देख के खुश रही का? हड़बड़ा जिन दुल्हन, तोर बड़का जेठऊ त गा बा परदेस, बस आ जाई भियान भरे में पैसा आ जाई। बड़का जेठऊ त जेठान त बढ़िया बढ़िया पहिनत ओढ़त खात पियत है, हम का ओढ़त पहिनत है, का खात है? हाँ, यहाँ नमक रोटी मिला था, खात खात शरीर झुकाए गिल आए रहे, कैसे हड़बड़ा जिन तू, शरीर तोहार सुखाए ना, टेंशन जिन ले, तोहका जवन जवन मेल का खियाउब ना, बस फलिक पैसवा ते आवे दे। पैसा आवे दे, उससे चार गुना तई मोटाए जाबे, टेंशन जिन ले। मोटवा चाप के खाए हो, चाप के मोटाए होए। अच्छा सुना हे दुलहिन। का हो? हम जात आई ओका ससुर के देखे, कहूँ गुल्ली टेना खेलत हो, तनका आज हम मार के लइया बताई दुआरे, आ काम करे खोए त नाय काम करते, ठीक है? आ तनी गाय कोयर ओयर डाल दू, हम जात यही, हाँ? हम तो ना डलाई गाय के कोयर। काहे के? हाँ, जाके उनसे डलवावा, कहाँ गई नी बूढ़ा? बूढ़ा गई होए, बकरी छोरे होए, तई अपन काम कर, आ गाय कोयर डाल दे, हम आवत ही। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा। अरे सारे तई कहाँ टहरत रहत है सारा दिना? कहाँ जात है हरिया तू? तहीं के तो हेरत है दिन रात से। हमरे वहाँ इलाज रहे, कब से हेरत है तो काम खाए पी ले जाता हूँ, खाए पी के सो। कहाँ रहे तई? गए रहे तनिका निवेशवक लगा। का कराई? तोहे कुल बताइबे जरूरी होत, बताइब न बाद में, केथा बिदा गए रहे। हाँ, तो जा फिर घरे जा, अब लखत हो दुल्हनिया अपने माई को देखा आयो ले। अच्छा, हम जात है आराम करे। जा आराम करा। हाँ। कहाँ सोइबे? है, खटियवा पे ही बहरवा, और कहाँ सो? The next day. उठ गया, उठ गया? हाँ, का? ला, ला, बेटवा फोन के है बा। अच्छा। हेलो। हेलो बाबू। हाँ भैया। प्रणाम। नीके रहा। कहत हई ना, सैलरी मिल गई बा। अच्छा, अच्छा। हाँ, तो हम कहत रहे, 20 मिलत है, जनते है। हाँ। हाँ, तो तू कहा 2000 धरा, लेकिन हम दुई ना धरत हई, 1500 धरत हई, कुल लगाई देत हई। अच्छा। हाँ। ए, ए, बेटौना कहत बा, 1500 रुपया लग लेता है, 19,500 तोका भेज देता है। अच्छा, हेलो, हाँ भैया। हाँ, त हम कहे छोटकवा के मिलाए के जवन काम धंधा करे के होए करे, फिर पैसा के जरूरत होए हम अगले महीने फिर भेजब। हाँ ठीक है बेटवा, तू जितना जल्दी हो सके उतना जल्दी पैसा भेजा। और जवन आए हम ईटा उटा बा, हर ओहर बालू वालू बा, सब लहान बैठा के हम अपन एक घर फान देता ही। ठीक है बाबू, एकदम मन के बात कहा, ये कहे वाला रहे। ठीक है, ठीक है, तू ठीक हो बाबू, रखत तू बराबर भेजे जा बेटवा, हम रखत ही। जानता है बेटवा, हम यहाँ नमक रोटी खाते, तोरे ना विश्वास होत, कॉल कइ देई हम तोरे लगे वीडियो कॉलिंग। नहीं, नहीं, वीडियो कॉलिंग जिन करा, जौन तू कहा था मांगत है। हाँ, तू भेजे जा बेटवा, हम सब सब्जी वब्जी कुछ ना खाब, नमकई रोटी खाब जब तक घर न बन जाए ससुर। ठीक है बाबू, ठीक अपने माई से बतियाबे। दे दे, अच्छा। ला। हाँ भैया। ठीक है माई? हाँ बेटवा, ठीक है, तू अपने ध्यान दिहा। अरे माई, तू हमरे बारे में एकदम टेंशन जिन ला, बस छोटकवा के अच्छे से कहि दे, काम धंधा करे, ज्यादा लफड़ाई बफड़ाई न करे। अच्छा, अच्छा। चला ठीक है, रखत है। चला ठीक है बेटवा। हे बूढ़ा। हाँ? हम जात ही अब ईंटा फीटा गोलियावे, पैसा भेजे आज। अच्छा। हाँ, जानती है, हम ईंटा फीटा गोलिया ले, जहिया भियान मिस्त्री के बोलवाए के ओकर पीला सीला ढलवाई ले, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। हर महीना पैसा भेजे जाए, बस। हाँ, हाँ, जा जल्दी, तब काम करा आपन। ईंटा फीटा पाथर सब बटोला। चला, चला, हमरा मना उहे कहत बा त। The next day. बाप। ए भैया, भैया रे। का बाबू? या ससुर नहाई ते। अरे भाई, कई बजे तो तू इतना जल्दी पधार दिए, का भा? जानता हा? हाँ। अब जाबे तई कुछ कहूँ करे के धरे के हमाइन जाई। का भा, बताइबे, बतिये का हो? भैया पैसा भेजे बा। पैसा भेजे से? हाँ, अब पैसा भेजे बा, जाओ इसे निकरवाए ले, आ तोरे खाता में डवाए यही। अच्छा। आ निकरवाए के, आ हुआँ जाए के ना, बालू वालू त हइये बा, ईंटा हइये बा, हाँ। सीमेंटे उमेंटे का ऑर्डर दे दे फटाफट, बस जहिया अपन ई काम शुरू हो जाए। तई अब दो चार दिन दुल्हनिया कह दे नमकई रोटी खाए हो, लेकिन पहले ओका काम कर ली। अच्छा, अच्छा, हाँ। कितना भेजे बा? 19,500 भेजे बा। अच्छा। हाँ, 10 रुपया उ ले ओका दे, 10 रुपया ज्यादा जिन दे, जब निकरवाया तब। ठीक है, ठीक है, हम जात है। हाँ, जितना जल्दी हो सके उतना जल्दी जा। ठीक है। हाँ, जा। ये सुना हो। जाए दे तू, तू तो और बिड़िंगा बोला लागा, सूरज के क्यों जाए लागे? ए, का बतइबे ताई? का बताइब ना, जाके दाल लेते आवा, दाल कहिए से होगा। अच्छा, तो ऐसे सीधा कौने दाल लेता आवा? दाल लेता ही बाबू, का बहुत दिन से खत्म बाबा। दाल वाल कुछ ना है, पगला ना खा। नहीं, दाल लेते ही है, एक लिपस्टिक लेते ही है, जाना। हाँ, लिपस्टिक लेता तू घरे में पोत के ही बैठी रहा। एक महीना से लिपस्टिक हमार झुराए गला में, होठे पर से छोड़ावत ना है। और तू कहा था कि हम नमक रोटी खाई बुढ़ऊ, तू नमक रोटी खा। अच्छा, शांत रह, पहले घर दुआर बन जाए, का हमें तैने रहबे का? तू बेटवा जवन करके हमका तो अपन दिमाग से काम करा बस। गड़ोगा ना, लेकिन देख लिया का करब। इनके दिमाग से तू काम जिन करा भैया हो, तू जा अपने हिसाब से काम तो और रे ले, हो रे ले, बीचे में हम मर जाई। ना टेंशन जिन ले भैया, तू जा, जा भाई, तोहरा अम्मी आए तब हमका बिगड़े ना का? आओ तो हूँ, चला हटाओ इसे। हाँ, तू यहीं रहा, हम जाते ही दोनों मिला, दाल साल कुछ ना आए, तो कल लिपस्टिक एक महीना लगाई है। का गुड्डू भैया? अरे महाराज, जय राम। कहाँ, आप कहाँ जात हैं? अरे जात रहे तनी खेते हम। बस हमहू जात रहे तनी क्या। कहाँ? बजारे, बजारे। काहे संकोचाता, बताओ कहाँ जाता है? ऊ भैया हमार पैसा भेजे न। अच्छा। हाँ, तो उहे जाई तनिका निकारी, सोचत रहे, ईटा उटा थोड़ा गिरवाई के एकदम सही करवाई दे घर आ रहा। पगलान हा का तू? का भे? निकाले जाता पैसा? हमका देखा था हम एंटरनेस हमार? हाँ, देखत। हमार भाई 2 साल कमान, तीन भाई हैं। अच्छा, 2 साल कमाने न। हाँ, हाँ। घरे में नूनो रोटी नहीं आवे हमरे। हाँ। पैसा इकट्ठा करे। हाँ। अब बाकी आज देखा था मेंटेनेंस, बाकी तीनों परदेस। अब बाबू माई के मिलाए है हम। अच्छा। हाँ, बड़ा एकदम जान ला गोटी बैठाए दे एकदम सेटिंग एकदम पूरा। जंप मारत है। त हम का करी, हमहू कौनो राय दे। राय तो का देखा, आज के जुग में ना, हाँ, हाँ। केहू होत नाहीं ना। अच्छा। ऐसी का बात बा कि तोहार भाई पूरा तोका सही सही बतावत होए? मान लो कमाई, आधा तोका दे, आधा उधर दे। नहीं, नहीं, सही कहा था। नहीं, 18.5, 19,500 देहे बाबू कहे ना। 19,500? हाँ। आजकल के डेट में 19,000 केहू नौकरी पावत है? हमार भाई ने देखा था, 50,000-50,000, 60,000-60,000 महीना कमाता है। तीन भाई यहाँ 1.5 लाख आवत है। अच्छा, अच्छा। हाँ। यानी वो सारा कमात ज्यादा, देत कम। सोचा, पहले एक चीज ही सोचा, हाँ, हाँ। कि अगर जो ना हियाँ बनवाऊगा जोन, हाँ। एमन उ लेबे करी आधा। हाँ। एकरे बाद जोन हुआ बनावत बा, का ओका देई तोका? ना, ना देई। मेहरारू ओकरे साथे ना गई बा? गई बा। गई बा? हाँ। सारा खेला उ खेलिन देई तब तक। आजकल ना मेहरारुए के नाम सब लिखौते पढ़ावत हैं आज के डेट में। अरे बाप रे बाप। हाँ। तब भैया पैसा ना निकली। पैसा जिन निकाला। नहीं, ओका नहीं। इकट्ठा करा। ठीक है। इकट्ठा करे के बाद में, हाँ। बाबू माई कैसे लेमिन चूस के ना अरे भैया, अब तू रहत काहे के हम समझ गए। हाँ, जा। ठीक हो, ठीक हो। सही कहत बे जितुआ, उ सरवा अपने मेहरारू के सुनत बा। कमाए गहन सरऊ आधा पैसा भेजत हन, हैं? उन सरऊ जब अपने मेहरारू के सुनत हन, त काहे न हमहू अपने मेहरारू से राय बात ले लेई, तब आगे काम बढ़ाई। पैसा त ऐसे न निकारब। नहीं, हे मलकिन, मलकिन, का हो? यहाँ आओ। का हो? कैसन खलिया हाथे आवत है? लिपस्टिकिया दलिया का भाई? अरे दाल फाल चाहे तेल ले, पहले तो हम जौन बात करत है ऊपर ध्यान से सुन। का सुनी तहार? चल कोलिया में तोसे कुछ अर्जेंट बात बतियाए के बा। कोलिया में लिया जाता है? अरे ही बाबू बैठा हन, ही बगले माई बाबा हैं, सुन ले त बवंडर हो जाई। पहले तोसे प्लान कर ले, तब ओकरे बाद आगे गाड़ी बढ़ाई। अच्छा चल देखी कोलिया में का दे। हाँ आओ, चल चल चल, यहाँ आओ। का हो? का बोला? पैसा निकाले जात रहे ना, लेकिन अब ना निकारब। काहे? अरे जितुआ मिला रहा। हाँ, कहत है, सोचत है का तोहार भइवा जितना कमात है, कुल भेजी देत बा का? नाही, कुल त नाही भेजत हूँ। हाँ, अबहीं त सही बताई है, कहत ओकर 50,000 पेमेंट हो, सरवा 20,000 देत बा, 19,500 देत बा। अच्छा। हाँ? मतलब उहाँ उ गोटी खेलत बा, गोटी। हाँ, सही कहा। ओकर मेहरारू लेके न अंदर अंदर पूड़ी पोवत बा, पूड़ी। ओन्ने आपन बनावे के चक्कर में पड़ गया, घर दुआर के मतलब हो, खाली लेबिन चूस दे दे। हाँ, त ते का कहै चाहत है? हम ही कहत है, ना समझ में आइन तोरे? ना, हमरे समझ में ना। हमार कहे के मतलब हो, चल बाबू माई के हमनो मिलाए जाए, एक्को खातम से कहीं पैसा न निकरे। सही कहा था। हाँ। चला बाबू माई से मिला के रही जा और खातम से एक्को पैसा न निकरे और जवन कुछ हो, जितना भी पैसा हो, कुल अपने नाम करवाओ। हाँ, सही कहा था। ओन सरऊ वही बनवाई, हमने यही न बनवाई। हाँ, हाँ, सही। चल बाबू के लगे ही लागे चलता। अलग हो जी, तब वो निकाल के पैसा बनवाओ। हाँ, वही मार के एक बात कहे। हाँ। चल बाबू के लगे पहले चल। चला। चल। ठंडी ठंडी रात, ठंडी ठंडी बा रजाई हो, हमारे ये बूढ़ा हे बाबू। कुछ ना सुझाई हो। हाँ। कहत है ने, हाँ। ईटा ना गिरे। काहे के रे? ना गिरे त ना गिरे। का भा? हाँ। काहे के? कुछ हमने बात सुने है। का? उ पूरा पेमेंट ना देत बा। पेमेंट ना देत बा? पेमेंट 50,000 है। हाँ। काहे 10,000 देत हैं? हम बात ना बताई के हमसे कहे बतिये तू जान ले। हाँ। हाँ, पूरा पैसा ना देत बाटे, 30,000 रुपया मारत है। हाँ। और 20,000 रुपया हमें देत हैं, त खेतिया बरिया हम ना देखत हई। हाँ, हाँ, और वही बनाई त हमनो कुछ त बने के चाहे कि ना बने के चाहे? नहीं तो बेटवा जैसन तोर मर्जी कहे वैसन कर। बाबू, इहे हमनो चाहत रहे तो जैसे तोर इच्छा का। हाँ, हमने कहत है जितना पैसा आवत कुल धरा दबाई के। वो ससुर हुआँ बनवाता है तो बेटवा सुना, हाँ। हमारा कहा करा, हाँ। जितना खेती में गल्ला पानी निकरा करे ना, हाँ। सब बेच के तू अपने नाम पे रख। हाँ, बाबू। हाँ। मलकिन, हाँ। बाबू समझ गयन बात एकदम। सही कहा। आई तोहार माई माने ना, बहुत हरहट ब्या। ना, तो माइयो से पूछ लेत हई ना। पूछ ले अपने महतारी, तोर महतारी सब करावत हा। हाँ। बताओ, ऐसन करे के चाहे बाबू के? ई ससुर तबै त अपन मेहरारू लइके गबै, तबै कहबै, "बाबू, हम जात है, साथे रहबै, बनाउब खियाउब।" हाँ। चला बाबू, अब 6 महीने, 7 महीने के इकट्ठा हुए, तो ओकरे बाद तो हम काम बतावत है। ठीक है, ठीक। हाँ, गल्ला पाती कुल इकट्ठा कराई दे। हाँ, हाँ। चला। चला, जा, जा, तू सबे, हम एका जात है, ताई बटोरे, बटोर के जाब वहीं तापे। अरे बाप रे बाप, ससुरवा अच्छा नियम लगाए ले, 50,000 पेमेंट बा। बतावा, हमार छोटका बेटवा हियाँ करत करत मर जाए, ये ससुर हुआँ राजा कराए। तबै ते लिपस्टिक लगाए के बड़े भाव में निकरिन, कहिन, "बाबू जात ही, हे बाबू, हम आउ जात ही, बनाउब खियाउब।" के खियाए बनाए? हाँ, हम सब हियाँ नमक रोटी खाई, ससुर हुआँ 30,000 रुपये गायब करके धाई ले। हाँ, हे भगवान, ई बुढ़िया हमार नाई मानत, बुढ़िया का समझाई थे हम। हाँ भैया, हाँ, हाँ, ठीक है बा। और बतावा, कैसे बाटा? अरे बाप। कैसे बतलात है रे? अरे बेटउआ से। ओसे सारे से का बतियात यहाँ? तो का होई गे? तनी घर घट सौर, अच्छा, फोन पे चालू बतला लेता, बताई तई, बतलाई। हाँ भैया, और काम धाम ठीक से चलत है? अच्छा, अच्छा। के हम आई? भैया तो है। बतिये ले। रख तन के जल्दी। चल, रखे है, बताओ। हाँ, बताओ बाबू। का बताई, जानती है, 50,000 पेमेंट हुआँ कमात बा, आ नथुनी पहिनाए के लिया के गबा ओका मेहरारू का, हाँ। वो सजाए बजाए के एकदम टहरावत बा। अच्छा। अब 20,000 रुपया, 19,000 रुपया, 18,000 भेजत बा, आ हुआँ खाए पिए कुछ ना लागत, कंपनी में बाटे। अच्छा, अच्छा। लाइट बिल तक ना भरत हो। अच्छा। हाँ, जान जाऊ, कंपनी के रूम भी मिला बा। आ यहाँ में नून रोटी खात है जा। हाँ। एकरे माने भेजेस तउन 18-20 हजार। 1 रुपया बाबू निकरे न। बाकी 30,000 रुपया का करत बाबू? 30,000 रुपया बाबू वही बगले खोली लेता। हमहू के पता चला केहू से। अच्छा, तोहसे सबसे ई के बताएस 50,000 पावत है? केहू बताएस? हम झगड़ा ना मार ना कराओ चाहते बाबू, सीधा सीधा। हाँ। हाँ। केहू हमें बताएस, बस ये समझ ले। 1 रुपया बाबू न निकरे, जितना आवत कुल हमरे खाता में रहे। तोर विचार का कहा, देखा बताओ। हम तो यही सुने रहे बेटवा कहे 20,000 हमार पगरिया ही है। झूठ बोलत बा उ, निकम्मा हा, मेहरारू जवन कहत उहे करत बा। मानत है कि ना मानत है जौन हम कहत है? हम तो ई जानत है बेटवा हमार, अगर जान निकाल तोरे सब हाथे धइ दे तबन तू सब विश्वास करबा। पता नाहीं काहे के। देखे, तोहसे कहत रहे ना, तोहर महतारी 420 बा। कह जा, वो नहीं बम्बई जाई, ये नहु रहा। ये नहु बेद बम्बई, यहाँ पर रहा जाओ बेटों के साथे। इनसे तो हम तंग, तंग हो चुके हैं। अच्छा भैया, जवन तू सब कहबा हम उहै मानत हई। हमसे जवन उ कहे रहा उ तो मनते ही रहे, लेकिन अब तोहरे सब वाली हम मानत हई। हाँ, तो पैसा जितना भेजी सब वही बेटवा खाता में रहे। हाँ। चला ठीक जब है। आई ही तब बटे। चला बाबू। जवन बेटवा कहे ओका तोहू करे के परे, हमहू करब। हाँ। चला, चला, सही बा। तब तोहरा ही वाली होए। हाँ, काहे न होए? वो 30 पावत है ना, कौनो बीसो लई, घर दुआर, खेत कियारी, बाग बगीचे के देखत बा? हम देखत है, कु देखे आवत? नहीं, नहीं, तोही देखत आज से जितना गल्ला पानी होए, सब कोई बेचे खूने। हम बताई देता है तोसे। अब बोलू जिन। नहीं, ना बोला। हाँ, जवन मर्जी कहे तवन करे। चला। जैसे ओ हुआँ राज करता हूँ, वैसे हियाँ ही राज करे। तो बतिया सही है। दुई लड़कियां हैं, दोनों के सही। ओ कमात हैं त हम घर दुआर ना देखत हई, हैं? खेती करत हई त अहीं ली, ली नहीं। 18-19 हजार भेज दें, ओसे ज्यादा त खेती में तोहरे लग जात बा पैसा। खाए के ससुर नमक रोटी बा। सही है। ढेर न बतियाई तोहन सबसे। चला, आओ, उठ। जा। जा। चला बेटवा, चला, तू जैसे कहबा हम वैसे ही मानब। हाँ, जा। अब जवन हमसे कहे रहेन, हम उतना ही मानत रहे ना। जा। हम ही बैठा रहा, बेटवा, जवन तोहका दिक्कत हो, हमका बता, सारे, अगर खेतों को हम बारी के जरूरत पड़े, तो हम वो सारे के बेच खून देब। हमका दिक्कत ना हो, ससुर हुआँ राज कराए, मेहरारू लइके। हाँ, ओका हार गढ़ावत हाँ, कॉलोनी लेत हाँ, हेई लेत हाँ, खोली लेत हाँ, बम्बई में जाके। हाँ, बतावा, दुइयो महीना ना बीता, राजा बनब शुरू होइ गया, ना बहने कपट करब शुरू कइ देहेने। The next day. आज कनी काव पी लेहे राती में ने, पेटवा ही सरवा खराब होइ गया। मेहरारुआ कहे, "जीन दे, जीन दे," नहीं, ले, ले, ट्र, ट्र, ले, पता न केकर फोन आइ गे। हेलो। हाँ भैया। हाँ, बोल छोटका, का भा? हेलो। हाँ। हाँ भैया, तू है का? बोला का भा? हम कहे देख भैया, जवन हो 5 महीने के इकट्ठा ही पगार लगाए देहे है पूरा 1 लाख रुपया। कैसो लगाया तो? कितना लगाए है? 1 लाख भेज देहे, घर और फनाओ जवन हो, घर और बनवाओ। नहीं, नहीं, घर और बनत है। घर बनत है? हाँ, हाँ, बनत है। 1 लाख भेज देत है, छत तो को ढलाई ना हो। और पैसा ना बा? अब भाई, और पैसा तो ना बाटे, हो जाए भेजब। अरे भेजबा, जल्दी भेजबा, कम से कम 3 लाख रुपये की जरूरत बा। चला ठीक बाटे, 1 महीना रुका और भेजब 3 लाख। व्यवस्था कई कतो उधार बाड़ी मांग के। अच्छा चला ठीक हो। ठीक बा। ठीक हो, ठीक हो। रखत है। रखा। चला, तू ऐसे भेजत रहा, बतावत है न, जवन अंदर अंदर काम बनावत है, हमहू यार बनाइब। मलकिनिया रे, ए मलकिन। का हो? खुशखबरी आई बा। का खुशखबरी? 1 लाख रुपये भेजेन है। हाँ? हाँ, 1 लाख रुपये भेजे हैं। अच्छा। हाँ, तो बता तोके का चाहे? हमें हार बनवा दा। हाँ, हार हम तोके सोचहू रहे बनवाए दे। काहे देखत है गहना के दाम ने दिन दिन बढ़तई बा, घटत ना बा। अगर बनवाए देब आज 50, अब यहाँ 55 होइ जाई। हाँ, तब का? हाँ। ओके, बनवा दा हम। और घर सरऊ बनवावे का थन, ठेवना बनवाए देत है घर। और एक काम ही बतावत है तोके कर। का? सोचत है ना, बाबू माई के मिलाई लेत। जवन एहर के बा जमीन, कुल करवाए ले अपने नाम। उन सरऊ वही जवन बा वही बम्बई में, उहे लेके चाटई। सही कहा। हाँ, जवन खोली फोली बनावा, वहीं लेके वहीं रह जाए। तब यहाँ खड़ा का है, लियावा कागज पुर्जा, जाके साइन करवावा ना। अरे, तनका जाई, हम मिल लेई उनसे। जा मिल वकील साहब से, तब ओकरे आगे गाड़ी बढ़े न। जा मिल के आवा। ठीक बा? ठीक है, उनसे हम मिल लेत हई, ओकरे बाद काम आगे बढ़ाए देत हई, जमीन समीन नाम लिखवाए, ओकरे बाद काम हटावा यहाँ से। ठीक। उन्ने सारन के का रह के बा, कैसो जितना पैसा भेजे खींच ले खाली। हाँ, बम्बई में मकान बनाओ तो बम्बई में रहिए ना। हाँ, वही के मार के एक बात कही तई। ठीक बा। वकील साहब। का भा? कुछ आपके लगे न। बतावा। जान लगी एकदम परेशानी लेके आए है। बैठ जा, बतावा। का परेशानी बा? परेशानी ना समझ पावत है। अच्छा। जौन भेटान रहे चक्करटोप, जौन कुल रहिए दे रहे। समझ गए, समझ समझ गया ने? हाँ, हाँ। हम बस यही चाहत हई, जब उन सरऊ इतना बड़ी गोटी वही खेलत हैं। हाँ। एकर मतलब तू गोटी खेले चाहत? हाँ, वही समझा। समझ हम अपने माई बाप को मिलाए ले आई, बस तोहे जौन दस्तावेज बा लेके चला, वही साइन वाइन करवा, कुल जमीन हमने के नाम करवाई दे। ठीक बा, कुल मैटर हमका समझ में आ गया। यानी कि बस सारा चीज तोहरे नाम हो जाए ना? हाँ, हमरे और हमरे मेहरारू के नाम। ओ हियां से लिल्ल बटा लिल्ल हो जाए। लिल्ल बटा लिल्ल होय चाहे सिल्ल होय, हाँ। ओन उही लेके चाटे रहे। बस 2 मिनट में आइए, फाइल लेके। हाँ, फाइल तू लेके आवा, चला हमरे घरे सीधा साइन कराए के लेके आवा। पैसा वैसा बुझ है, एकदम कौनो टेंशन ना बा। हाँ, जोन लागे देबे ना। अरे लाख, 2 लाख, 4 लाख हमरे लगे बा। ठीक बा, आवत है। जल्दी आवा। यही लागे सोचत है निपटारा होई जाए ना, सही रहे। नहीं आए के बाद ना वो दंगा फसाद करे। अब चला ही लगते हैं, माई बाबू लगे। भाई, हमार 2 लाख रुपये लागे। 2 लाख ना, 4 लाख लागे साहब। इतनी बड़ी प्रॉपर्टी अगर हमरे नाम हो जाए, 4 लाख कहाँ हमरे लिए जनात है। चला जल्दी से। चला, करवाए दे साहब, तोहार बहुत बड़ा उपकार होई। साला, दिन रात साले केतना बड़ा दुआर हमहिन के बहारे के परत है। ए बूढ़ा त पता ना है कहाँ टहरत रही हमेशा। ना गाय कोयर डावे कह दे, कहाँ रहू हा? का करी? तनी कोयरा डावे में तोहार जीव भारी भा रहा था। बिना हमरे, हमारा ही दांजा तोहे ज्यादा ही देखा। हाँ। बस खाए ले जाओ हैं, तो टोरी बहिन के बैठ के तापा, ना चार ठी मेहरारू के जोटिया ले अपन बतलाओ हैं गचर गचर। त तुहैं जवन करे हो करा ना, हमरे दांजा में जिन मारा। हाँ, मारी ना और का करी? दादा हो। हाँ भैया। ये अंगूठा लगावा तो। केथा का अंगूठा रे? अरे बाबू, हम लिया का है? त अंगूठा केथा का? कैसन होए तो अब तोहे समझाई के परे कुल। हाँ, त हमका समझाउबे तबे त हम समझ पाउब। हाँ, बताओ। माई देखे भड़कू जिन, जवन होत बा जान ल कि दुनो जने के पक्ष में होए। हम ई कहत हई, हाँ। जब ओही जाए के बनाए के कुल ले लेही, हाँ। त हमार जवन एक बा ही हमरे नाम बनावा। हाँ। हाँ, जवन कुछ बा अंगूठा अंगूठा लगाए के जितनी प्रॉपर्टी बा हमरे नाम करा। हाँ। हाँ। ला लगावा। कहाँ लगावा एक बा? अरे बड़े जल्दी पूछा है। हाँ। अरे। एक्कै बेटवा भा है तोहरे? त का भा? एक्कै मिलक जात है नाव लगावे। बूढ़ा गजब हईन, देखा तो सुनत है ना। त माई तोर का बताओ? माई कहे दे, माई ना समझ पावत बा बिहान। हमने कहाँ जा बताओ, उन बनाए के अपना ओई ले लेही, हम लोग ई नील बटा नील करही। लगावा। ए भैया, पकड़ के लगाओ, हमरो माई को नाम करा पहले कुछ जमीन, नाम का सब खियाए पियाए के। टेंशन न ला, बड़का हम हई ने, का टेंशन लेता, हम खियाई। कह दे रे। खियाई। कह दे, कह दे। बड़का है, छोटका तोहार? छोटका बा। हमार लोग के पार हो जाए। पार करबे ना हमार? हाँ, हाँ, पार करब। तब ठीक है। लगावा। लगावा। और कहाँ लगाई? एक खिया और लगावा अभी। मइयो के लगवावा। हो गया। अब दाई तू ही लगावा। लगाओ, का लजात है, खियही पियही अपने बेटवा त है। लगाई देत है, घाटा जिन किया बुढ़ौती में। पगलान है का? लगाओ पहले तो हम बताओ। हम सबे बीमार होई तो मराई लागी, तू छोड़ के खेद दे। नहीं। हाँ। हो गया। ई जिन कहे बिहान को नहु पैदा के जावन की ओर। हाँ। ला, ई कागज अपन पकड़ा। हाँ। आवा चला। लेकिन नाम तोहरे कह देता ही आए, तो हुक रहा दे, हिस्सा पार्टी दे, कि नहीं रे? पगला जिन बाबू, जौन होए हम होश से ले। हाँ। हाँ। आवा। सब मिला रहे, खाए पिए यहीं रहे। कुछ सोचा समझा नहीं। का भा, अपना ही लड़किया त इहा हुआ, भुआ बनवा तहाँ त हिया, इहो ले लेत का भा? कहाँ तबा खियाऊ पियाऊ। पता न कहाँ तक का सही, कहाँ तक का टेंशन जिन ले, खियाए पियाए अपन बेटवा है। हाँ। बिहान बुढ़ौती में हमन धकेला ही ना। ला अपन कागज पकड़ा और हमार पैसा हमरे हवाले। अरे वकील साहब, रुकतन 2 मिनट। हाँ, बोला। फोन पे मार देत हई जवन नंबर। स्कैनरो हमार ले ले। अच्छा। देखा, पकड़ लेहेस? हाँ, हाँ, पकड़ का लेहेस। बताए, जीतू बताए कि नाहीं? तनिका कम कुछ कह दे, रियायत कह दे। भाई साहब, एक काम करा, भाई साहब उल्टा सीधा कह दे। अच्छा, अच्छा। हाँ। तो 10 ही छोड़ दे। नहीं, 10 ना, एक नहीं। भाई, अरे, बाद में ले ली है। कागज बनावन, पैसा लागत भाई। अबहीं जानत है, घरौ लिखवावे वाला है, तो हम कहाँ टेंशन लेत है? ना, समझा करा। अब भाई, उन्हें का अच्छा, उम्मन छोड़ दे भाई। अच्छा, घर में छोड़ दे भाई। घर में छोड़ दे। चल, अच्छा, पूरा कह देते हैं। हाँ, पूरा कह दे। पहुँच गए? हाँ, पहुँच गया, मैसेज आ गया। चला, जा भाई। चला, ठीक। हाँ, जा। बहुत बहुत धन्यवाद की। हाँ, हाँ, जा, जा। ठीक। ट्र, ट्र। हेलो। हाँ बाबू। हाँ, कैसे हा बेटवा? ठीक है। का करत हा भैया? टिकट उकट निकाल ले है, बिहान घरे आवत है। काहे के रे? अरे बाबू, हमार तबीयत थोड़ा खराब बा। सुन, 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 हमार बात सुन। भले तोर तबीयत खराब हौ, लेकिन टिकट फिकट जिन निकाले, टिकट का वापस कइ दे, कैंसिल कइ दे, कम से कम 2 साल वहीं परा रहता है। नहीं बाबू, 2 साल ना, हम एक दिन न रह पाइब, हम बिहान ट्रेन पकड़त है। पकचोद है का एकदम से तय? कम से कम 2 साल वहीं परा रहो, हियाँ जब घर दुआर बन जाए तब तय आए। अरे घर दुआर ना बने त का अपने घरे ना आइब, हम बिहान आवत है। अरे ससुर, हियाँ रहबे कहाँ? तू एकर टेंशन जिन ले, बस चला रखत है, बाय। हम सबे त हियाँ खुदई पकड़ी के तरे, बबुरे के तरे बैठ के बैठ तापत ही। कुछ ना, हम रखत है। हियाँ आए जिन तय। ठीक बाटे, हम बिहान आवत है। ऐसे कैसे आ जाबे रे? ठीक बा, हम रख दे, बात खत्म। हियाँ खाना खाए के ना, ना आए जिन तय। ठीक है, जितना कहते उतना मान। कहाँ गए दुल्हनिया? दे ओका फोन तो बताई हम। दे फोन ओका दुल्हनिया के। कब? ले बतिया लो। हेलो। हाँ दुल्हन। हाँ बाबू, बिहान हमने आवत है। पगला जिन, ओका लियाए कम से कम 2-3 साल और कमा, हियाँ घर दुआर बन जाए तब आऊ। हे बाबू, अब बहुत दिन होइ गल, जैसे जियरा ना मानत बा, तनी आई तू लोग के देख लेही। जियरा ना मानत बा, जियरा और दिन तक थामे रहा वैसे। अरे बाबू, आज फिर चली आइब ना। ना, टेंशन जिन ला, अबे वहीं पर ही रहबे, हमर झोपड़ी है ये नन, कहाँ रहबे तो नन? हेलो। हाँ। 15 लाख भेज दे, घर दुआर बनवाओ भी ना, 15 लाख कम रकम, मोटा रकम होत है, कम रकम हौ। 15 लाख? हाँ। करे 15 लाख त इतना जल्दी भेज दे है एक साल में? घर दुआर तो का, उसे सोचू खेतौ लिखाई लेबे, इतना पैसा होत 15 लाख। अच्छा ठीक है बेटवा, जब 15 लाख भेजे आ, तू वहीं रहा, हम पूरा एकर एंट्री कराई लेब जाए के तोहरे खेते में, तब बताओ भवा, तब आया। ठीक बाटे, हम बिहान आवत है। हाँ, रखा। रखत है। लेकिन आया जिन तू, फोन काहे काट दे ससुर, देखा का ससुर फोनो नहीं उठावत बा। ई लागत बे आए का, ई दुल्हनिया पगला गए, बेका समझाए तब आऊ। उठाए ले रे, उठाए ले, उठाए ले फोनवा। हेलो। हाँ। हाँ बाबू, बोला। सुन, आए ओए जिन। ठीक बा। जब हम फोन यहाँ से करब, तब तक आए। ना आइब, ना आइब। हाँ, हम रखत है फोन, हाँ? ठीक बा। हाँ, ना केहू कहे, गाड़ी बगल के केहू तो लगे फोन करे, केहू बतियाए जिन तई। ठीक बा, ठीक। ठीक है, बता दी हमारे बाबू हरे सब भले यहाँ। ठीक बा, ना आइब। हाँ। The next day. बाबू। बाबू! कहाँ गई माई? बाबू! कहाँ है यार? अच्छा है भाई, करवा बा। अरे भैया, हुआ बा। का रे भैया, कैसन बिना बताए चला आए? अरे राजू, तना 4 साल लगातार गए होइ गया, का घरे दुआरे अपने न आई? अपनो घर दुआर। ए बाबू! का वो? यहाँ आवता नहीं, यहाँ आवता। माई के बाजू। इतना पैसा भेजे तो घर ना बनल बा। देखत है। का भा रे, काय मार हल्ला मारे हा? अरे? हम सबसे पहले ही पूछे चाहत हई, अरे? 15 लाख रुपया जौन भेजे। अरे, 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 तोन्हन कैसे आ गए रे? हे बाबू। हाँ। नाम जेरा माने से चला आए जा हमने। 15 लाख हिसाब लेत हन। कौन 15 लाख? वो 15 लाख, पता कहाँ से 15 लाख, कौन दे 15 लाख? कौन 15 लाख? जौन भेजे रहे, घर बना भेजे रहे? पूछे, जवन जवन हैवी बीमारी, किडनी उनकर, लीवर, गुर्दा इनकर सड़ गया, कुल पैसा लगाए खत्म हो गया। हाँ बेटवा, दवाई कराए से। पैसा खत्म हो गया? कहतो ना तोहरा दवाइया कराए से। दान लून, दान लून कहाँ से चलत रहा कुल? चला, अच्छा, ठीक बा, कौनो बात ना हो। हाँ। हमने नून रोटी चले, ऐसन काम करब, हम परदेस न जाब, अब वहीं कतौ अपन मजदूरी धतूरी कइके रह लेब, हम घरे रहब। घरे रहलते हम। घरे ना, अब घरे का बा, ई कुल जमीन हट गई, हमने के नाम होइ गए बा। ई कैसन इतना गलत काम कइ दिए तू लोग? राम हो राम, हमने ना है यह कुल करत रहू, हाँ? कैसन जमीनी तोरे नाम कैसे होई है? अरे कुल जमीनी हमरे नाम, जब तू वहीं बनावत है, तो हमने यहीं बना ले। का बनाए है? हम भाड़े के रूम में रहत रहे, भाड़े के रूम बा, कैसे राजू, हम का बनाए है? अरे जितना गोटी खेलता हम कुल पता बा बाबू। हाँ। हाँ। पैसा हमने कमाई भेज दे, नून रोटी खाए खाए के यहाँ का गरीबी महसूस करत। जितना सरो कमाई कुल भेज दे, ये तू अपन कुल जमीन जायदाद। भैया, चुप! ज्यादा बढ़ बढ़ के जिन बोल। हाँ। हमका नाहीं पता बा कहता है, हुआँ का का करता है। हाँ? ये बताओ, हमार हिस्सा जमीन कैसे कर नाम करो? अरे सारे हमारे, ये दांत तो मार में। अरे, तू कौन है? बाबू। बाप रे बाप। हम काहे जानत तो हैं? तोके इतना बड़ा कई देहेन त मारत है आई के, काहे ऐसन करे है रे? बाप कैसे हाथ लगाए? बाप के नाम पर कलंक होई, बुढ़वा। बाबू, एने निगाह सटाए का थई? हाँ। तो कैसे कालर भाग जाता है, तो हमारे दुआरे से भाग जाता। चला, अच्छा, जब तोहने बेईमानिये ला दे दे है बापूत, हमने जात है। अरे, मेरा भाग। ठीक, वही पकड़ी तरे हमरे रह ले बिताए ले। जा, वही पकड़ी तरे रहो तोहन। समझे ना? अरे मोरी माई, अरे राम हो, अरे का हो? बापा रे। अरे का हो बाबू? अरे पपाई रे, बड़ी जोर पेट में दर्द बा। ला, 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 अब का होई? एक बेटवा गा, अब तो अरे मोरी माई। अरे लिया चल हॉस्पिटल ले, लिया चल ले। ले चला, ले चला, उठावा। लिया चल ले, लिया चल। अरे बाप रे। अरे राम। चल। अरे बप्पा। अरे चला, चेकिंग कराए दे है, अरे चला। डोला जाए ससुर, तब त डोली। चला। अरे अब चेकिंग कराए, अल्ट्रासाउंड। अरे मोरी मावा। अब जानत रहे, इतनी बड़ी भयंकर बीमारी कैंसर जैसे निकल जाई। चल अब घरे ए बेटवा, जितना जल्दी हो सके हमार इलाज करवावा, ना मर जाबो। अरे अल्ट्रासाउंडवा फंसवा होई के बा, अब का करी? का रे मलकिनिया? का हो? बुढ़वा कैंसर होई के बा, कहीं टाटा में ले जाए के ऑपरेशन कराई। जितने खेत बारी हमने ना लिखे, उतना तो रुपया ओकरे कैंसरे में लग जाई। हम तो कहत ही बुढ़िया बुढ़वा दोनों हटा दे यहाँ से। हटा दे। दवाई सवाई हम ना कराइब, हाँ। हम जा, वहीं पकड़ी के नीचे और न रहे। हाँ, फेल दे ओकरे में। 1.5 लाख का हार बनवैले का, उनके दवाई में हम बेचवा दिया, फिर हमारे दिन रात के काम ना देई का? चल, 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 तुरंत हटाई। चला। आ, राम हो। ए बुढ़ऊ। अरे मलकिन, अरे मर जाबो। भाग यहाँ से। अरे बापाई रे। हटा, भाग, उइन, भाग, उइन। अरे बाप रे। पकड़ी तरे तू भाग। अरे। अगर हमने न रह पाइबे ते हट। अरे बेटा, हम जाए ना पाओ भैया। अरे राम हो। भाग, भाग। अरे बाप रे। अरे राम हो। भगा रे, ऐसे अपने मुहारे से। फेंक, फेंक। अरे मम्मी। हट। मार, मार, मार। अरे, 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 का होई? अरे बाप रे, बाप रे। अरे बाबू, का भे तोरे हो? अरे राम हो राम। कहाँ गए न? बिटिया पतोहिया, हमार बेटउआ पतोहिया। अरे राम हो राम। का भा तोहरे? ले चल भैया, ले चल, ले चल, कतौ इलाज कराओ। कतौ इलाज कराई, हमार खेत कियारी जौन रहा, वो पड़ के नाम लिखवा दो, काऊ बेच के करवाई इनकर दवाई हम। हमन खुदे मड़ई डाल के पकड़ के तारे है, ये बन्ने हमन लेके कहाँ? चला तबो चला। चला तोहर हार जौन बाटे, उहे बेच दई, दवाई कराई दी इनकर। चला, ले चला। चला, उठावा। ले चला, ले चला। कहो बाऊ। हाँ, भाई। पूरी कमाई हम कमाए के तोहे भेज देहे, ओकरे बावजूद तू बतावा, हमरा हिस्सा जवन है ओके नाव लिख दिहे, और देखा तोरे संगे कितना गलत काम करत है। ए बेटवा, ऐसे गलती कबो जिंदगी में हमका ना करे के रहा, हमका आराम बा ना, डॉक्टर के लेकर लिया, आराम बा कुछ? कुछ ना है, हम तो मरिन जाब, लेकिन हमका बहलाए फुसलाए के लिखवाए ले सारा सूरा खेत बारी सब सारी कुछ। कमाइयो हमार ले ले, सब मुँह बिलाई गया, हूँ हमरे का बा, हम तो बेकार ए बेटवा, हम तो मरिन जाब, लेकिन अपने माई के तू ख्याल किहा। ऐसे जिन कहा। चला बाऊ, ठीक बा। बाप रे बाप। उठा, उठाओ, ले चलो बाऊ को।